छोटकी, थोड़ के हमरे ताईं चाय बनाइ दे तो। देखा ए बड़की दीदी, हम केहू का चाय वाय बनाइब ना। जब देखा हमहिन खाना बनाइत है तो कुछ करतू ना, जाइके आपन चाय बनाइ ला, हम बनाइब ना। हमरो गदारा है छोटकी, हमका बहुत काम रहत है, तहार आर्डर पे आर्डर चलत रहत है। अबहीं तोहका आए 2 साल पूर ना भय, तू आपन कलाकारी देखावे लागू। हमहू सब दिन खाना बनाई, तू चाय ना बनाए पावत यहाँ। हे बड़की दीदी, हम कहि देत हई ना, हम चाय ना बनाई तो बनाई ला, हमरो गदहरा है। एको दाँव तो कोनो काम साथे करौतू ना है, खाली हमहिन अकेले करी थे। ठीक है, तू जिन बनावा चाय, आवे दा चंदू पापा का ना, हम तहार शिकायत किही ना कि तू अपने मन के हुई गया। हाँ, हाँ, कइ दा हमार शिकायत, हम डराइत ना केहू से। बतावा, जब से हम आए ही, खाना तो बनावत हई, हैं? खाना बनाई, कपड़ा धोई, सबका सारा काम तो हमहिन करत हई। तू एको काम करवावत हो साथे? का होई गे बाटे, हैं? तोरे सब इतना तेज तेज किचन में चिल्लात या, बहरवा तक आवाज जात है। शर्म लिहाज तो तोरे सबके लागत ना इतना लड़त या। अच्छा अम्मा, ई बतावा, हमहिन अकेले काम करी घरे में? हमहिन हई और घरे में और मनई ना हइन? दीदी काम ना कर सकती? हमहिन अकेले करी, साथे कोनो कमवो ना करौती, हमहिन अकेले करी थे। हमका आए चाहे 2 साल भय हो, चाहे 2.5 साल भय हो, चाहे एको साल ना भय होए, हम ई बतावा केहू से लड़े है एको दिन? अरे भैया, तोरे सब कामे ताई इतना लड़ती यहाँ। हमरे जमाना में चक्की से आटा ना पीस जात रहा, हमरे सब खुद पीसत रहे हैं, ठीक है? जौन आज गैसिया जलावत या तोरे सब, तब चूल्हा जलत रहा है, कुल काम कइ लेत रहे हम। अम्मा, हम कुछ कहे ना है, हम खाली कहे कि चाय बनाइ दा, दुई कप चाय। तो कहत या हम चाय वाय ना बनाई, अपन बनाई ला। अरे चुप रहा, बस करा, हम जानित हूँ कितनी सीधी हो और उनहू कितनी सीधी हैं। जब से आए यहाँ तोरे सब ना घरे में कचर कचर कलेश मचाए यहाँ एकदम। टेंशन रहे घरे में ना, हमरे एगो गिदहरा है, हम डेली सुबह ठंडी में उठ के नहाई धोई थे। बतावा, उ दूध पियत है, ओकरे जुकाम बुखार ना होई जाए अगर हमरे होई तो। लेकिन केहू परवाह बाटे? केहू परवाह नाई, केहू मतलबे नाई, हम चाहे जवन काम करी। हाँ, तोहरे ने गिदहरा है, वही एकरे गिदहरा थोड़ी ना है। हम बनौबे न करब, कुछ न करब घरे में, हम जात। देखो अम्मा इनका नाटक। देखा, ऐसे घर चले ना, ठीक है? ई जब से आए बा चटकीलिया, तब से इतना एक नाटक है, इतना नाटक है ना कि हम का बताई, घर ऐसे चले ना, ठीक है? ई दुई फाक कराए दे घर। अरे होई का गे भगवान, पहिले बतउबू तो, बस कब से देखत ही, बस बोले जातिया, बोले जातिया। बतिया का है, बतावा तो। अरे जौन ई छोटकी चटकिलवा बाटे, ई तो बड़ी हरामिन बा। बतावा उ बड़की, वो कहि दिहिस कि का बोलत है कि दुई कप चहिया बनाए दा, उ तो लड़ खड़ी भे। अरे हे कलुआ के माई, हियाँ आओ, काम बा तोसे। हाँ बाबू, बोला, का बा? तू आज लड़त रहू है, हैं? खाना ना बनाए सकतू, चाय ना दे सकतू केहू का? देखा बाबू, हमरो गिदहरा है, हम कह ना पाई कि चाय दा, हमरे ताई पकौड़ी बनाए दा, हमरे ताई थोड़ी चटनी पीस द्या, हम ना करब और अभी सब, उनहू बाटी आपन कइ लूँ। रहा दे का कहे का, ई बहुत दुष्ट होई गए बाटे, के इतनी जबान कतर कतर चलत है ना, जाए दा बाबू,